जिज्जी, कहाँ बाटू? का करत हू रसोइया में हो? के आ हो दखिनहा बहिनी? आवा, आवा। बड़की जिज्जी नमस्ते। खुश रहा हो दखिनहा बहिनी, खुश रहा। और बतावा, का हाल चाल बा? अरे जिज्जी, सब ठीक है बा। हम कहे चली तनी जिज्जी दुइ झोंक बतुआए आई। नाही नाही, भले किहू बहिनी। हमहू अबहीं काम कइके फुर्सत पाए है। झिनकू गएन खाए पी के स्कूल, इनके बप्पा गएन कामे पे, तो सोचे रहा बस थोड़ के तनी साफ सफाई कइ देई रसोइया में। नाही नाही, भले करू जिज्जी। अरे दखिनहा, आज ललका ना देखाई पड़ी हो, कहाँ चली गई? अरे जिज्जी, ललका जिज्जी के नाम ही जिन ल्या। जानी ला हमार जिज्जी, वो बड़ी चालू पीस ही, एका गठियाई ले अपने मन में। अरे का भा हो दखिनहा, कौनो बात होई का? अरे बड़का जिज्जी, उनका ललका जिज्जी के नाई जनतू तू, अगर कौनो काम है उनका तो जिज्जी जिज्जी लगाए रही हैं। और जैसे उनके काम निकला जिज्जी, तैसे जान ले ललका जिज्जी केहू ना पहचानती। अरे का होई गया दखिनहा, इस तो ललका दिखाई ना पड़ती, लेकिन का होई गया? काम जाने भैया। अरे जिज्जी, जौन एक दिन वो मटर मलवा पहिने रही गटइया में, तो वो हमसे पूछे रही कि कहाँ मिले थे, तो हम उनका बताए, तो उन्हें सोनारू दुकान में मिले, और तब ली रही हूँ है। गई एक दिन अपने नंदी खिया, हुआँ काने बनवाए के लाई हूँ हुआँ से। हम कहे, "बहिनी, ई डिजाइन कहाँ से बनवाऊ हूँ?" तो अरे जिज्जी, पूछा न, कहीं तो कहाँ बताए रही, जहाँ हम पहुँची न पाई रही। कहीं अपने उन्हीं नंदी से कहे रहे, उन्हीं लेके आए रही। हम ना जानी जिज्जी, ना हम तोहका जोड़ते बताए कि कहाँ से ले रही। तब जानू जिज्जी, उनके देवरान मिली ही एक दिन, तो हम पूछे लागे, कहीं कि अरे नहीं जिज्जी, यहीं से लिही ही, यहीं का कहत है अपने बजरिए से। तब तो हमरे लाग आग जिज्जी, हम कहे तो रुका तू इतनी मतलबी हो। अरे का बोलत है दखिनहा, ललका आवत ही तहे तारीफे करत ही, दुनिया भर एक बात बतही करत ही, और हमरे लगे बैठत ही, जानते ही हम अपने कामे में मस्त रही थी। और एका जनते यहू अकेले बाटी, देश भर एक काम रहत है, खाना बनवा, कहूँ चाउर पछोरा, कहूँ गेहूँ साफ करा, कहूँ कपड़ा लत्ता धोवा। अरे हमार जिज्जी, तोसी ना हमार बुराई करिहे, जानत ही कि बड़की जिज्जी सुनिहे ना, मुँहे मुँहे तुरंत दे देइहे जवाब ओए। जैसी मना उनका मिला था, तुही बतावत ही। और ये जिज्जी, चार मनइवा तहाए हैं ही कहेन, तो चार मनइवा हमरो ही कहेन। वही मनइवा जैसी तू बतावत ही, वही हमसे बतावत है। आजकल गाँव के मनइयन के देखते यहाँ कैसे करत हैं। वही मनइया उनसे कैसे बतलइहे, वही मनइया हमसे कैसे बतलइहे। तो जिज्जी जनतू ना, अपने गाँव के मेहरारू बहुत चापता रही। और ललका जिज्जी के ऊपर जान ला विश्वास ना करे लायक है। और जिज्जी दाल भे रहे हैं सुबेरवा, बूढ़ा माँ कहीं आज कहीं बनाए दू, तो वही उड़दे दाल वो भे रहे, चली बनाई जिज्जी पीस उस के। अब साँझ हो जाए जिज्जी, हमार बूढ़ा बहुत बड़बड़ाई है। हे जिज्जी चली थे, लेकिन उनके ललका जिज्जी से कुछ भी कहूँ। और ना कौनो चर्चा की हुई जिज्जी। आ जायो हमार बहिनी, कबो कौनो बात सुनू, कबो कौनो बात सुनू तो बताऊ। बहिनी हमारी आदत ना है कि थरिये भर खाई ले, हजम हो जाए और बात ना हजम हो पावे। ई कौन तौर तरीका है बहिनी? कुल हम नैहरे ससुरे ना सीखे कबो। अपने अम्मो खिए रहे इतना दिन, लेकिन कबो एक दुकान करे हम ना जाने। इतना दिन बहिनी हूँ आवत जात होई गया, दसन बरिस होई गया, लेकिन कबो एक दुकान हम ना करे। आ जाओ जिज्जी, अब हमरे सलोनी पापा जान जाए कि घरे घरे ये सब बतलात ही, तब हमरे जीव का नरक कई डारे जिज्जी। आ जाओ बहिनी, एका कुल केहे का मिलत है हो? एका कुल करे बहिनी, घर के मर्दन के बुराइये यह है, जे जानी कहे बहिनी फलानी पतोह वही, फलानी दुलहिन इस कहत रही। तो बहिनी हो, अपने से ज्यादा बेइज्जती तरह मर्दवन को होत है। आपन रहत कौनो बात ना, लेकिन हमरे वजह से हमरे घर परिवार के ऊपर कौनो बात ही आवत है, तब ना सही जात हो दखिनहा, और ना बर्दाश्त होत है, है कि ना? नाही, नाही, तो हइये है जिज्जी। अच्छा, चली थी जिज्जी ना, अब टाइम पाओ तो फिर आओ, तो दू झोंक फिर बतिया। ठीक है हो, ठीक, चलो। अरे झिनकू कम्मा, किचनवा में अभी तू का करत हो? का करी, बर्तन सर्तन माजत धोवत रहे, और का करब? तू आ गया, तू तो कामे गा रहा है, बड़ी जल्दी आ गया केस। अरे झिनकू कम्मा, आज काम में छुट्टी रही से, हमरे ध्यान ही ना आए। तब तू कहाँ इतना देर से घूमत हा? तोका कब्बे आ जाए के रहा जब छुट्टी रहिस तो? घूमत रहे, कहाँ घूमब? वही चौराहा बैठ गए हैं, दो चार जने मिल के बतुआए लागे हैं। अरे जिज्जी नमस्ते। नमस्ते हो ललका बहिनी, नमस्ते। कहाँ रहू आज, देखानू ना? अरे जिज्जी, कुछ जिन पूछा, आज आगे रही ही हमरे बूढ़ा बहिन, तो वही खा पानी दाना दे लागे है, तो छुट्टी ना पाए है, केहे बरे जिज्जी धरिया ना पाए। अरे जिज्जी, और का करत है भाई तू? आए बहिनी, देखत यहू ही बर्तन सर्तन धरत उठावत रहे, धोवत रहे। नाही हो ललका, आज कामे ना गए। अरे जिज्जी, दखिनहा ना आए रही का आज? हे बहिनी, आए रही, वही तुही तो पूछत रही हूँ। कहीं ललका जिज्जी आज बड़े कामे में बिजी हैं, दिखाई ना पड़ी ही। हाँ जिज्जी, उहे बूढ़ा बहिनी घरे आए के रही हूँ, तो उहे नाश्ता पानी करावे लागे हैं। तबे हम कहे कौन काम करत ही दादा कि दू झोंक बतुआवे ना आई। अरे हमार जिज्जी, वो भला पूछी है हमका, गाँव भर हमार बुराई न करे तो उनका खाने न हजम होए। नाही बहिनी, ऐसे तो ना देखातिन। और तहार प्रशंसा करत रही कि ललका जिज्जी बहुत ठीक बाटी। और नहीं से और तोहसे बातचीत कइ लेत ही और गाँव में केहू से बोलबे ना करी तो। अरे जिज्जी, एक बात जान ला, तोहरे मुँह पर ना कुछ कही है, तो तू वहाँ सुनबे ना करबू, कुछ बोल देबू। लेकिन उनका तू जनतू ना जिज्जी, वो हमार ना और सबसे खूब बुराई करत ही। अच्छा तो झिनकू के माई, हम चलत ही प्रधान किहाँ, थोड़ के काम रहा, जाई बतियाए, तू सब बतिया। ठीक है जा, लेकिन जल्दी ये आया। अरे तो जल्दी ये का जनम हुआ, 2-4 दिन बरे जात ही। गाँव में 10 मेहरारू है, 10 ठे मुँह है, चार ठे तोहरे ही तो कहीं, चार ठे हमरे ही तो कहीं, जैसे तू बतलाबू हमसे बताए ना। आदमी परदेस कमात बाटे, बूढ़ा हरे अलगे नहीं है, दू ठे रोटी बनाए के अपन कहूँ उनके घरे घूमत ही, कहूँ उनके घरे घूमत ही, कहूँ उनसे बुराई, कहूँ उनसे बुराई, और का उनका करे बा? अरे तो ललका, काहे तहार बुराई करिहे हो? आखिर तू उनके का बिगाड़े हो, हो? अरे जिज्जी, तू उनका जनबू ना हो, बहुत गुण के बाटी। हटाओ बहिनी ललका, तुहू सब जैसे बाटू, सबके साथे उठत बैठत जाए थे, बोलत बतुआत जाए थे, तो तुहू सभे देश भर के लगाए रहत हो। केहू कौनो प्रकार के अपने दिल में कुछ ऊ न रख, जानू। तहार जौन तोहरे जी के दुख मुसीबत रहा, तू शेयर कइ दे, उनके जौन रहा, वो शेयर कइ दे। दोनों जनी जौन है, अपन एक दूसरे से बात करे, ई सब का बा? का कुल बात दिल में लेहे कौनो फायदा ना है ललका। देखा ललका बहिनी सही कहत है, चार मनई तहार हित दुश्मन बाटेन, चार मनई उनका हित दुश्मन बाटेन, और हिन सब लगाए रहत हन। ई सब अच्छी बात न हो जानू। त न केहू के बाती के बहुत ध्यान दे, न केहू के बाती के सही माना। जवन अपने दिमाग में आवे उहे करे, फालतू केहू के बातचीत ना माने के चाही। यही कानी के सुने, वही कानी के निकाल दे बहिनी। अब की दोनों जनी बैठे साथे, दोनों जनी आपन आपन बात रख दे और एक दूसरे के प्रति गिरड़ा निकाल दे। और ई नीक ना लागत हमें जानू। ठीक है हमार जिज्जी, ठीक है, यही बरे थमाए है, सोचे देखी दखिनहा आए हुई है तो दुई बात कही गई। हमसे दखिनहा काहे गुस्साई गई? अच्छा चला, ई सब बात तो हटावा, अब ठीक से रहब जा, अपने सबके साथे उठे बैठे बातचीत करे कहा तो ई सब छोड़ा। कौनो एक आध दुई लाइन गीत गौनई सुना देतू, थोड़ के मन मनसाई होत ललका बहिनी। हाँ, अरे काहे ना जिज्जी, काहे ना सुनाई हो? कवन भइली हमसे कसूर हो, जौं रिसियाई गइला पियवा, बतिया न समझा भरपूर हो, काहे रिसियाई गइला बालमा। हे जिज्जी, बस करी, अब धियान गीत के गौनई होए, अब हम जाई ना, हमार बूढ़ा बहिन लखत होइहैं कहाँ चली गई। टाइमिया रच्चो ना रहा जिज्जी, तबो सोचे चली दुई झोंक बतिया गई जिज्जी से। नाही, नाही, भले केहू बहिनी चली आओ। ठीक है जिज्जी, गोड़ धरी थी। खुश रहा हो बहिनी, खुश रहा।